बहन, आप सब नमस्ते। और ठीक ठाक है ना? और सब बढ़िया है। आप सबका चलता ही होलिका के बारे में बतावे। होलिका काहे क होली मनाई जात है, काहे क होली जलाई जात है, काहे के बारे, एक ही बारे में चलते ही आप सबका प्रहलाद भगवान के कथा सुनावे, प्रहलाद के बारे में। एक राक्षस रहेन, अपनो बहुत बलवान जानत रहेन, बहुत ज्यादा, बहुत हंकारी घमंडी रहेन, हंकारी। ब्रह्मा भगवान के लगे गएन, तपस्या करेन, तपस्या कई के भगवान प्रसन्न होइ गएन भाई उनके ऊपर, ब्रह्मा प्रसन्न होइ गएन। ब्रह्मा जी प्रसन्न होइ गएन तो कहत हैं, "जौन मांगे के होए तौन मांग ल्या।" तो कहेन, "हम इहे वरदान चाहित है कि हमका ई वरदान द्या, न जीव मारे, न जंतु मारे, न चिड़िया चौड़ा, हमका केहू न मारे, न तो हम रात के मरी, न हम दिन में मरी, न आकाश में मरी, न पताल में, न जमीन में मरी, कहीं न मरी, न घर में मरी, न बाहर मरी, ये हमका वरदान दे द्या भाई।" ब्रह्मा जी से वरदान लेके चला आयन भाई घर में। वरदान लेके आयन घर में, अपना भाई बैठेन सिंहासन पर, सिंहासन बैठेन, प्रहलाद आइ गएन, प्रहलाद के उठाए के गोदी में बैठाए लेहन। "प्रहलाद बेटा, बताओ, कौन गुरु शिक्षा लेके आए है, कौन पढ़ाई करा?" कहेन, "हे पिताजी, हे शिक्षा लेके आए।" "कौन भगवान मानत है?" अब कहेन, "हे शिक्षा लेके आए, हमका विष्णु भगवान, एक भगवान है विष्णु, विष्णु भगवान है, उन्हें हम ज्यादा मानित होई यहाँ भगवान।" इतनी देर नीचे पटक देहन, कहेन, "तो प्रहलाद इनका मानत है, हमका नहीं तो भगवान हम ही, ई मानत बा विष्णु भगवान का। एक बहुत कष्ट देके चाही, बहुत दुख देके चाही।" फिर प्रहलाद नहीं मानेन, फिर जाके विष्णु भगवान के पूजा करता है। तो देखेन भाई, हंकारी बहुत ज्यादा क्रोध होई के जाई उनका का कहेन, ले गएन पहाड़ पर से उनका ठेल देहन। उनका प्रहलाद कुछ नाई भा, वैसन क वैसन रह गएन। फिर गएन कारी कच्छप, फिर गएन, कहत हैं कि देखा तो फिर कहेन बच आए। तो अपने सैनिक को बुलाएन, सैनिक आएन, कहेन, "ऐसा है का कारागार में डाल दे, का बहुत ज्यादा कूद्या। अब इनके जो को बहुत दिया गरह, तो उनके ऊपर गरह देख लाओ।" उनका केहू कोंचे लागेन भाला से, केहू चाकू से, केहू से काहे से बहुत कष्ट देहन भाई उनका, कोड़ा से मार पड़े लाग, बहुत ज्यादा उनके ऊपर कष्ट दे लागेन, बहुत कष्ट देहन। देहे के बाद कुछ नहीं भा, फिर वो चला गएन, उनका का कहेन बांध के, हाथ पैर पूरे शरीर बांध के समुद्र में डाल देहन, तो समुद्र से निकल आएन, उनका कुछ नहीं भा। तैसे भा, तो फिर हिरण कच्छप कहत हैं, "एक पागल हाथी के नीचे डाल दिया।" तो पागल के हाथी के नीचे डाल देहन, तो पागल हाथी अपनी सूंड़ी से अपने पीठे बैठाए लिहिस, ऊपर बैठाए लिहिस, फिर क्रोधित भएन भाई। हिरण कच्छप बहुत क्रोध उनके धरा करता नहीं भा। फिर होलिका बहन के बुलाएन, होलिका बहन आई, तो होलिका बहन शिव जी से वरदान में एक कमरी पाए रही। तो कमरी पाए रही कि इनका कौनो ग्रह संकट तोहरे ऊपर आए ना, अगिन में जलबू तबो तोहरे ऊपर बच जाबू, कुछ न हो, तोहका कौनो ग्रह ना आए, कमरी रखा। तो कमरी लेके भाई प्रहलाद के बहन आई, भाई उनके बहन आई, कच्छप के बहन होलिका आई। होलिका तो कहत हिया, "भैया प्रहलाद, कैसे करी? ई कमरी लेके हम अगिन में बैठ जाई लेके, प्रहलाद जल जइहैं, हम बच जाब, हमका कुछ न होए।" ऐसे कही कही के भाई गई अगिन में बैठ गई होलिका माँ, होलिका बैठ गई, जले लागी। अब वो कमरी ओढ़ के बैठ गई, जले लागी। अब प्रहलाद गोदी में बैठाए लिही, गोदी में बैठाए लिही, जैसे होलिका जले लागी, तैसे विष्णु भगवान की कृपा से वो कमरी उड़ के प्रहलाद के ऊपर आइ गए। प्रहलाद बच गए, साफ साफ उनका कौनो आँच नहीं है, कुछ नहीं बा, होलिका जल के राख होइ गई। इसी तरह होली मनाई गए। होली बहुत पवित्र मानी गए है, बहुत पवित्र होली। जौन जीवा जंतु दुख धर्म कष्ट होत, सारा सारा होली पवित्र होत ही, बहुत पवित्र होली मानी जात ही। फिर भाई कच्छप आयन, फिर कहत हैं हिरण कच्छप, "ई फिर बच गए, का होए?" फिर गएन ओका बाहर लेके गएन, कहत हैं, "बताओ कहाँ है भगवान?" कहेन, "पिताजी, कण कण में है, दुनिया में है भगवान।" कुल में कहेन, "नहीं, सही बताओ।" कहेन, "नहीं, खम्भे में है भगवान।" तो का कहेन कच्छप, ओका जलाए देहन, जल्दी लाल कइ देहन खम्भा। लाल कइ के कहेन, "जाए हम चपक लाग अपने भगवान से मिला, जा भगवान से मिला।" तो गएन भगवान से भाई चपक लेहन खम्भा मा, खम्भा में चपक लेहन, कुछ नहीं भा। तो का कहेन, उनका रस्सी में बांध देहन खम्भा मा, खम्भा में बांध देहन, बांध के फिर भाई भगवान आई के उकर गएन जाई के, और क्रोधित भएन भाई, क्रोधित होई के विष्णु भगवान नरसिंह के अवतार लेके पर मजबूरी में नरसिंह के अवतार लेहन। आधी ध्वजा तो नरसिंह के होइ गए, आधी ध्वजा मनुष्य के रूप होइ गया, आदमी के रूप होइ गया। क्रोधित होइ के उनका जाई के पैर पटक लेहन, अपने पटक लेहन, कहेन न साँझ है, न रात है, न दिन है, न घर में ही, न बाहर ही, हम ही चौखटी पा, न रात है, न दिन है, या शाम के टाइम। इतना कहि के उनका अपने नरसिंह चीर डाएन सीना, उनके सीना चीर के उनके एकदम विजय कइ दे, उनका मार डाएन। दूसरे दिन होली मनाई के भाई सबके घरे पकवान सब कुछ बने लाग, खुशियाँ मनाई जाए लाग। फिर हम होली मिले लागन, सब होली मिलेन, खूब नाच तमाशा, नाच कूद भए। इसी तरह होली मनाई गए है। बोलो प्रहलाद विष्णु भगवान की जय। कल अगले वीडियो में फिर बाय बाय।